A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant. हे महारानी। का है? फिर से पोथना लेके बैठ गयो पढ़ई? हाँ, बैठ गए। कमवा के करी? तू करबो और के करे? हम करब? हाँ। चल खा, भैंसी गोबर काढ़ा और चारा डाला। जा अपन डाला, हम ना डालब। हमार लुगा परा बाटे, ओका के पछारे? तू पछारबो, हमका पढ़े में डिस्टर्ब जिन करा कर, हम पढ़ के बड़ी आदमी बनब, पुलिस बनब। हाँ, बढ़ के कलेक्टर बनी हो। हमरे इतना पास पैसे बा ना तोका पढ़ावे लिखावे बदे, बताई देते काम कर। हमार भैया पढ़इहीं। देखे कैसे पढ़ावत हैं तोरे भैया, कमात ना हैं, कुए ले हैं, थोक थोक रुपये देई तोका मटरानी बनाई हैं। हाँ, बड़की भौजी बनी है, निपोरी आई है। हाँ, निपोरी निपोरी जिन कर, चला काम कर। ना करब। काहे के ना करबू? ना करब, का खा लेबू? एक थरिये खाबू? हाँ, तू नहीं खातू? हम तो करत ही, खात ही। तू तो डेढ़ थरिये खातू। डेढ़ थरिये खातू। चला भैंसी के गोबरा काढ़ ले बस। चला भैंस के गोबरा काढ़ ले बस। पूरा काम करे के बाटे ये भाई। बैठी पूरा काम करे जब देखा तब उहे पोथी लेके बैठी रही पढ़ई। हाँ, बैठी रह, तू पढ़ा करा। पढ़ा करा। हमार महतारी बाप के इतना पैसा कौड़ी ना आए रहा है पढ़े लिखे के। हम पढ़े ना आइए, तू जिन पढ़ा। शादी होइ गई, का पढ़बो अब? हाँ, त ना, तबे त ना पढ़त है, तू रात पढ़े के, त काम साम सीखे। घरे दुआरे जाबे त कैसे ओरहना ही आए? हाँ, तो हम पढ़ी ना तोहर चक्कर में। हाँ, तो हमरे चक्कर में जिन पढ़ा ना, तबे त कहा त काम कर पूरे घरे के। का करी हम काम, तोइन कर लेबो करा जाके। हाँ, यह ना हम बड़की मास्टराइन बने, हमका सिखावई। मटराइन, मटराइन तू जिन बना, बताई देती, चला काम कर। दुआर बहारे के अबे बाटे, खाना पीना बने के अबे सहूर नाहीं आवत बाटे। ना करब, का कर लेबो? का करब? तब तोका बताउब हम, खाना पीना बंद कइ देब तोहार हम। तोहरो खाना पीना बंद कइ देब। हाँ, तू का हमार बंद करबू? तू का हमार, खाली बोले के मुँह रहत है। हाँ, मुँह रहत है, ओसकावे लागत सुनती नाहीं। ओसकावे लागा। आई हैं, बड़का मास्टराइन बनता है, हमका रोक लेइहीं। रोक लेइहीं। इहे लाड़ू, इहे सहूर सिखत हइन हो? हाँ, इहे सहूर सिखत ही। तो रहत पढ़ाइन के तू। जा देख, हम पढ़ब, पढ़ब का कर लेबू तू? देखित कैसे पढ़त तू, पढ़वाई लागू तोहरे। हम तोहरे पैसे से नहीं पढ़ते, अपने भैया के पैसे से पढ़ते। भैया कतौ तोहरे नहीं है ना, वो हमार आदमी है ना। वो कमात हैं, त हमका देही, तोका पढ़ावे बदे ना देब हम पैसे, बताई देते, बर्बाद करे बदे। हाँ, तो तोहका पढ़ावे बदे थोड़ी न देही, हमका पढ़ावे बदे देही। हमका पढ़ावे बदे हो, भिया पढ़ाई लिखाई देही, तू चली जाओ अपने घरे, एने आओ फिर झाँका हम रखिए। हाँ, तो तू ही ना आबू। हाँ, तू ही ना का करे, हम जाई तोहरे खिए। का करे हम जाई? चला काम करा, कहता ही हमसे जबान जिन लड़ावा। चलो काम करा, जाता है, चल आता हूँ। हाँ, जा। पूरा काम हो जाए बराबर। मोटका भैंसियो हमसे रोज काम करवाए, अपना एक अढ़ाई खा सोई ही। छी। अपना खा के सोई रही ही। चला आज भैया के बताउब। आई हैं भैंसियो नहीं ते हमसे रोज काम करवाई ही। मोटका भैंसिया हमका काम ओसका दे, आज आवत भैया को उनका खूब लतियाउब भैया से। बिट्टी, तोरे भैया कहाँ गए? भैया गए कामे। के बहुत मेहनत उनहत करता हूँ। मेहनत ना करी, तात पूजा करी गई। के हम्मे गुस्सा आता हूँ तू? जब दारू पिए को तब यही भैया के लगे। कहाँ गए? गए कामे और कहाँ जाए, तारक ना घूमत ना गए हैं। ये समय आज ना लिया गए, कामे गए हैं तो। हाँ, तू कमाई जात है, बहुत ज्यादा बोलता है। हमहू रोज सथवा नहीं जात रहे। नहीं, रोज सथवा जात रहे। तोरे भौजी कहाँ गए? हमरे भौजी से का मतलब तोहरे? तो मतलब ना आवे मैं? नहीं। अच्छा, चला ठीक है, यहीं बता दूँ ना, आए रहे ना तोरे दोस्त। ना, ना बताउब, हमरे पास इतना टाइम ना है, हम रोज काम करत ही, मोटकी भैंसिया हरदम हमका काम करवावत है। बोले सहूर ना, ज्यादा बोलता हूँ तू। हाँ, बहुत ज्यादा बोलता है, चले जाए यहाँ से। कहाँ जाए? ना तइये में ही डाल देब। बड़ी बदतमीज लड़की है तो। तू का हुआ हा? तबे गोबरे काटता गदहा भिखारी। जब दारू पिए खोए तब ही आए भिखारी कतब के। चला ठीक है, जात ही तब हम। चला जाए हियाँ से, कब बस खात ही। ये कुल करबू, गोबरे काढ़बू तू? हो, तो हम पढ़त रहे। मोटके भैंसिया और पगलाए बा, एक भभूति लेउटू और पगलावे रहत हैं। जब दारू पिए खोए तब ही आई ही मांगे, भीख मांगे, भिखारी। काम करता हो तू? अरे का बताई दीदी, तू तो काम करत हो, इहाँ हम कुछ करबइ नाहीं करित। हमार नंदिया बा नाहीं, पूरा काम करत है, हमें कुछ करइन के नाहीं पड़त, मौजे मौज बा हमार। ए, ए। का हुआ? काम अटकत कि जात हू? हम जात ही पढ़ाई। पढ़े के रहाई दे, आवा हमार पूरा कपड़ा परा बाटे, ओका चला पछारा। अच्छा, तोर कपड़ा अब धो दे, बहुत ज्यादा बन तू। किस तसलवा पटकत हू? पटकब ना और का करब? रोबा जिन, चला पछारा हमार कपड़ा। ना पछारब त का कइ लेबू? हमेशा जब देखा तब धुनकी दाबे रहे, पढ़ाई जाब, पढ़ाई जाब। हाँ, पढ़े जाब, का कइ लेबू? तू हमका पढ़े ना दे, तू अच्छे से काम हरदम करवा रहा, तू फोन बतला रहा। हम तो बतलात हइये यही, लेकिन काम सीखे, अबे तोहरे सहूर ना आई, चला कपड़ा पछारा, आज 3 दिन। का सहूर बा? हमरा सहूर बटबे किन तबे तोका बतावत हई, 3 दिन कपड़ा परा बाटे, 3 दिन से पछारे ना आई हू, अहबा, एक तसला। 3 दिन कपड़ा परा बा। खुद त पछारी ना, मोटका भैंसी अपने खाई के कढ़ैये सोई रही। का करे पछारी, दुबराई नहीं जाबई? दुबराई नहीं जाबई, हमका का देखत हो, हम दुबराई गई यही काम करत करत। अरे मार करता ही हो तू, देखत ना पहाड़ तोहरे ऊपर दबान बाटू है। चला कपड़ा पछारा, बस हम कुछ ना नहीं। पछार का कर लेबी? ये देख रोबात हू, रोबाबू तू? हाँ, रोबाब। चला पछारा, हम कुछ ना जानी, तबे खाना बने के हमें देइ के बाटई। नाश्ता, परोठा और चाय। ऊ तो भगवान जानी, तू बनउबू कि हम बनाऊ? तू इनके बनवाई के परे, हमका थोड़ी बनवाई के परे। काली माता जौन हरदमे हमसे खटवार रहतू ना, एक आध दिन मारे बड्ढला कपड़ो तार फूट जाए। अच्छा, तू मरबू? हाँ। देखी त कैसे मारत हूँ। चल तई भैया के बोलाइ के लाऊ आज। हाँ, जा बोलाइ ले आवा, तोहरे भैया के देल खूब तू के। कुछ हुआ अब तो का, देख लू हुआ। हाँ, देखी के कूचत है। देख। हाँ, तई भैया के बोला, जा, काम करा कहा तई। जा तई हकड़ा जिन। हाँ, हकड़ा जिन। हकड़ा जिन, समझू? चला जिन बताइ देतई, जितना कहता ही उतना ही करा। जा तई। जा। मोटका भैंसियो हरदम ही हमसे उ काम करवा रहा था, भैया का आवत है, आज ओका खुनवाउब, खुनवाए बिना हम रहब ना। हरदम ही हमार बुराई करत रहत है। आवत आज भैया के, हरदम ही फोने बतलाए, अपना बैठी रहे एक पसेरी खाई के सोए, और हमसे रोज काम करवाए, पढ़े ना दे, पढ़े में डिस्टर्ब करत है। आज ए महारानी। काऊ? बोलत हूँ, देखत हई, हाथ ना चलत तोहार। तोहे ना चलाई दे। का करई हम चलाई? का करई? हम काम करे बिदिये और के थबे दिए ही। उहे तो काम करे बदे आवा कि नहीं, तू एक एक थरिये खाबू, काम ना करबू हो। तू नहीं खा, तू बहुत ज्यादा सफाई दे आई गे हो। तोसे ज्यादा तो नहीं खाई थे। तोसे ज्यादा नहीं खाती। देखत हई दुबराई चली गई है। हाँ, हम ना दुबरा नहीं, मोटात हूँ, दुबरान चली गई यही। अच्छा, जल्दी जल्दी काम करा, अबे बदे हम करता ही, अबे सड़िया ओड़िया फाड़ डाल। हमार फारू जिन साड़ी बताई देता ही हो। आई है। सड़िया हमार फाड़ दे ही। बहुत झगड़ा करे खो जा, हुआ कर, हियाँ ना आई। कहाँ जाई? अपने ससुरे जाओ, कहाँ जा? ससुरे में बाटी है। आई है। झगड़ा करे जाई हो। झगड़ा करे जाई। जल्दी जल्दी कपड़ा पछार, खावे खातिर पराठा और चाय तैयार करा, ठीक है? हमरे भूख लाग बा। चाय। हाँ, बनक रुई लाई दे तो का ना, खूब अच्छा से तू लू। हाँ, और का, जल्दी जल्दी काम करा। जल्दी जल्दी काम करा। देखे तो जितना तू काम नहीं करते, उतना तोहार मौत। ऐसे कुकुरियन के पकड़, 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 पकड़ करत रहत हूँ। चलत बा। और का चलत थई तोहार मुँह? तोहार मुँह ना चलत बा, अपना मुँह थोड़ा सा भाई दा अपने मुँह के आई हैं। हाँ, हमार मुँह तोसे खराब ना आई ने, निकल गया। तोसे निक हम आही। अच्छा बताओ, झगड़ा के करत, तू करत हो, हम करी थे? तू करत हो और के करत है? अगर काम कर लेवा कर पूरा घरे के, तो काहे हम बोली, काहे कही? तू खाली बैठी रहू ना, फोन बतलात अपने दीदी से। अच्छा, इहे कुल सुनत हो तू? हाँ। बतियाथिन कहाँ ना, बतियाथिन कहाँ ना? हाँ, तो हमसे रोज काम करवाओ तो हम सुनती नहीं क्या? हाँ, तो काम करबू ना, तो का करबू तू? ये बैठ के महारानी बनबू तू? तू इन तो महारानी बन, तबही यहाँ पढ़े रहे, पढ़े में डिस्टर्ब कर दीहिन हमका। हाँ, ए, तोहका मार डिस्टर्ब ही करता है कि काम करा, पढ़े में ध्यान जिन दे, बताई देता है। तू हमका पढ़ाउबू का जौन कहत हूँ? हाँ, तो और का, पैसवा के कर लागे तोरे दादा के लागे? हाँ, बहुत ज्यादा जिन बोला करा। हाँ, कमाई धरे है, तोका पढ़ाई जाए हो। तोका पढ़ाई जाए, हरदम ही कहत रहत ही। जल्दी जल्दी करा। ना करब, का कह लेबू? हमार लोगवा जिन भेव, बताई देत ही। जिन भेव तो अंत कहू धोवे के। हाँ, धोवा, मतलब जौन पहिने एका जिन भेवा हमार लोग। मतलब जौन पहिने ओका जिन भेवा। खाली कहन ध्यान बा। बोले ना। हाँ, नाश्ता फटाफट तैयार कर आवा। हाँ, लिला देब। तो लेके आओ, हम चलता ही। तोने फामे कहा रही ना, हम खाना बनाउब। हम बनाउब, बनाउब ना, तोहका बनवे के पड़े, बताई देत ही, पढ़े लिखे के ना है, खाना पीने बनवे। हाँ। हाँ, बने के दे देब अच्छे से ना, भैया का आवे जा तोका खूब खुनवाउब। हाँ, जा तू भैया के बताइ दे, हम तोरे भैया के डरात नहीं ना, तू ही के डरात है। हम का तोका डरात है, चली जाओ हियाँ से, घुरमसऊ। हाँ, घुरमसऊ। जल्दी से काम करके आवा, हमें बते तैयार कर। वो ज्यादा मारे जिन करा। मोटका भैंसिया नहीं तो अपना खाए के सोई रही हरदम। हमसे रोज काम करवाई, आज आवे दे, बताई थी। रोज हमसे काम करवा थी। ए, चलो खाना बने, चलो ऊ बनाई देंगे, अच्छे से बने के देब आज ना, आवे दे भैया के। अरे राम हो, कहाँ गऊ मलकिन? एक लोटा पानी लावत आओ। का हुआ है भैया? तोहार भौजी कहाँ गइन? चाय पूड़ी खाए के सोवत हइन घर में। अबे वो सोवत बाटिन ही, और तू का करत हो? हमसे रोज काम करवा रहे हैं, हम नलका कपड़ा धोवत रहे। तोहसे कपड़ा धोवत हइन ही? हाँ, अपना सोई लेइन खाए के। तो पढ़ू ना तू? नहीं, हम पढ़ रहे कहते हैं, पढ़े कोनो जरूरी नहीं है। अबे दुष्ट का, तब खाए सोई यही ना रही है बे, उनका काम में धंधा चेत ना बाटे हरामखोर के। और हमसे गोबर और कढ़ाइन, हम बोले हम गोबर ना काढ़ब, जा अपन काढ़ा। तो तोहसे कढ़वाइन ही? हाँ, जबरदस्ती, और हमको मरबो किहिन। अब हाँ, इनका ना उठा के पटकब, छितराई जाई हरामखोर के लिए, उतने नहीं हरे हो। बहिनी सबरे जो है खटवावत बाटे नहीं, दुष्ट का तब सोई है अपना अढ़ाइये चाँप के। और अपना ना, अपना चाट चाउमीन खाए के सोई रही ना बहिन के। हाँ, पैसा दे दे बाटी, चाट चाउमीन मंगावत बाटी ने, दुष्ट कतहूँ के, सोवई। अबहिन के हम गए लेके आए चाट चाउमीन, हमका एक को पूछबे ना किन, खनमो ना पूछेन। कुछ ना दिन तो है? नहीं। अरे आए नहीं है, राज राजा तहे नहीं, दुष्ट कतहूँ के, दलिद्दर घरे के रहे नहीं, जुहात ना रहा कुछ, यहाँ आए के मालिकाना पूजावत बाटी ने। और हमका कहत रहे, "तू काहे काऊ हियाँ जिन पैदा भई हो तू तब और राक्षस," ऐसे कहत रहे। इनका तो हम तलाक दे देबै, हरामखोर के। पैदा ना भई बहिन हमार हो, इनके ही पैदा भई होते हो। का हुआ है? का हुआ है, का करत हो तू, हाँ? अरे गए रहे खेत देखई। खेत देखत हो तू? बहिन से खटवावत हो तू? मार तोहार बहिन खटत खटत उ कहीं जाता है। हे देखो, झूठ जिन बोला, हमें क्या नलको कपड़ा धोआए सा? कब धोऊ तू? हम धोए है। का झूठ बोलती? अरे एकर हाथ भीज बाटे, देखत हऊ है यार, गीला गीला हाथ बाटे, ये तोहार सुखान बाटे हाथ, तू धोए आयु है? ए, धोए ना, मतलब गई होई पानी वानी पिए बदे भीग होए। जवान राहपट मारब ना, गाल लाल हो जाए, ज्यादा दिमाग लगाबू हमसे। हमसे कानून जिन पढ़ावा, ठीक बा? कामे धंधा समावत बाटे है, होश चेत नाहीं बाटे है, पानी दाना दे दे हो मन से धूके। और हम पढ़त रहे, हमका कहीं चला, चला खाना बनाओ, पूड़ी सब्जी बनाओ, तब हम बनाए जाए के। तेलवा अड़ा जा तू मुँह ना पे, सही हो जाते। अच्छा, ये सब सिखवा अपने बहिनी के बताया हो? नहीं, छोट हमार बहिन बाटे से खटवावत हो तू। खटवावत नहीं, मतलब बताई थे, ऐसे ऐसे करा करा। करा हाँ, तो करा। अपने बहिनी से फोन ना बतला तू, रोज कहा तू। बहिनी से तो फोन आइ रहा, हाल चाल लेत रहे हैं। खेत देबो, बहिनी खिए रह जाबू, ठीक बा, वहीं जाबू, पड़ी रहबू। तो काहे तू इतना गरजत ह? गरजत ह। और एक नहीं कह तू, नाही, हमार तो मौजे मौज बा बहिन। मौज करत हन हो, मौज करवाओ तो का हम। कवन मौज हम कहे ह? हाँ? हम अपने दीदी के बतावत रहे ह। हाँ दीदी बता रही नहीं कहू, हे दीदी तू खाना बनावत ह, हमार मौज बा, हम बनवत नहीं यही, नहीं कहू। मौज करवाओ, तोहका का गोड़ हाथ तोड़ी ना बैठा दे तोहका हम दोस्त बनाओ के। अपने बहिनी के कहन जिन आओ, बताई देता ही। हाँ? दो रोटी खाए थे, आराम से खाए ना मिलत बाटे, ये बहिनी से मतलब खटवावत बाटे नहीं। पढ़ के हमार बहिन एक पुलिस बने बाटे, बड़ी पुलिस बने हो, काम करे हो। हाँ, अबे तोसे हम कह रहे कि हमें सोने के हार देवा दे, ओकर देवाऊ बन के इनका पुलिस बनवावत है नो। हे भाई, ये जा दे का, जा दे अपने नैहरे, चली जा तब ठीक रहे भैंसिया। हाँ, ये तू लगता है, ये चली जाई ना, आग लगावत हो बैठ के अपने भैया के लगे। हाँ, आग लगावत है, तू ना लगाओ तू आग। ज्यादा बोल जिन कहत है ना, खून दे मुँह ना बहा तहार हम। करियंडा माई। देख ले कैसे बोलत ही है। हाँ, सही कहत बाटे, तू उज्जर हऊ है, काली भुजा टेस्ट रहू है, मेकअप लगा लगा जो ना उज्जर भाई हऊ है। तब नदीगाड़ को आकर बियाह करे चला गया। बियाह हम ना के हमार बाबू फंसाए देहन है। लिपस्टिक रोज लगाए लगाए जात बाहरे सबके देखावत हैं, चमकावत हैं। आई देख ले कैसे आग लग के कहाँ जाइत हम? बताओ तो काहे? नाही, हम कामे पे लगे जात हबे। काम पे ना जातन तब ना चमकाऊ तो सबके देखावत हो। देख ले कैसे इनकर बहिन आग लगावत हइन, झूठ बोलत हइन। अब हाँ, झूठ बोले, छोट के लड़के झूठ बोलत है। मोटकी भैंसिया हरदम हमसे काम करवा रहत है। करे तो इतना दोस्त होई की बाटी है, छोट के लड़के से काम करत है, शर्म ना हो तोहरे? हाँ भाई, शर्म आए, एमे कौन शर्म? घरे दुआरे जाई तो काम ना करी, हैं? बहिन हमार काम ना करे, हमर बहिन अपने जहाँ शादी करब ना, वहाँ जाए के राज करे, राजगद्दी बैठे, ठीक बाटे? हाँ, देखा ना, तो तुहूँ के लइया एक आधा दे देही, राज करी थोक। और का, जब पुलिस में होइ जाए ना, तो वहाँ जानता हो, करे घरे नौकर चाकर जहाँ रही, हम वहाँ बियाह करब अपने बहिनी के। तो का पूछबे नहीं करी, आज पढ़ावत लिखावत बहुत अहा कूदा है ना, पैसा कौड़ी देत अहा है ना। ए, तो हम बड़ी हो जाब तब काम करब ना, बहुत ज्यादा सिखवत हैं, मलकियाना करत हैं। जा ते खाना बनाओ, कबो धंजन कर जा। जात ही है। चली जा, कहा तई जमार राहपट लागे ना, आजु के बाद तई काम जिन की, ठीक बाटे? हाँ। हाँ, काम बिल्कुल जिन की हो। का भाई, कहाँ गए रहा तू यार? घर है काम में तब यार, आए रहा का घरे? हाँ, आए रहे यार, तुहीं से मिले भी दे आए रहे, हमके कामो गए यार, हमें बताओ भी नहीं करेन। का बताई, तोहरे लगे फोन लगाए, फोन हमेशा बिजी आवत है यार, का जानी कहाँ बतियात है। अरे यार, ये फोन वो जानता है? बड़का प्रधानमंत्री भा है, फोने नहीं उठावता। अरे भाई, तू यार ऐसे बोलता है, प्रधानमंत्री नहीं भाई यार, केहू फोन आज बतलाई ने। अकेले के रहे भाई, काम का क्या ही जानता है, मनई काम बाटे, ये भियान चले खुद चला साथे। चला ठीक है ना, दही दिहड़िए। दिहड़िए देखा भाई, तोका बताई बात सफा, 300 चलत है। हाँ। हाँ, हम लिया चला, हम 400 लेबे, तोका 300 देवाओ बस। चला ठीक है भाई, के यार तू 400 लेबा, हम 300 लेबे। तो भाई, ए भैया, हाँ? ए तो भाई दारू पिए बिदियार कार रहे, तार भैया कहाँ है ना, आज हमसे कामे बिधि ना लिया गए। हाँ। ऐसे कह रहन, और हमका तो रुआ ना पियान, ऐसे कहत रहन। कहो हो? अरे बिट्टी झूठ बोलता है यार, तू इनके ऊपर विश्वास करता है? लड़किया झूठ ना बोले यार। आ यह दारू अपना कहो पियाऊ बना, इतना चिंदी मनाई बाटा है, पैसा बचाए के रखे तब हमसे दारू पिया आई है। हम झूठ बोलता ही? कहो भैया यार, तब की तुम हमें पिया रहते हो का? चला ठीक बाटे, ये लड़के के सामने हल्ला जिन मचाओ, ठीक बा? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, चला भियान आ जाए, समय से चलब लिया काम है बा। हाँ, ठीक है। का तू सब कहा था और? अरे, वो कमो जाए वाला है। अरे, हम झूठ बताए, फरुआ मुँह हम डाल दे। अरे बिट्टी, जाए दे, जाए दे, मारा जिन। बिट्टी, ऐसा ना बोल जात के वो आवत है तो। हाँ। आवत है। तू बड़ा ने पोरी बना है ना। जा भैया, जा, जानता है, जा। जा भैया। हाँ, जा, तो जा। भियान आओ बा। हाँ, भियान आ जाए समय से। आए हैं। देखा जा, जानता हूँ, तू जा पढ़ा, ठीक बाटे, अब भौजी तोरे खाना बनाई, तब खाएगी ना हम सोब, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ। और भौजी कह दिया हमका मारे जिन कराई। अरे, आज के बाद हम काम काटे हुए, तोसे काम कराए, अगर मारी हो रही है, ठीक बा? जाता ही, जाता ही। हाँ, जा।